देख नाही, बांध, बांध हाली हाली जल्दी से बांध। का हमारी जीजी, केका बांधे का, बताओ, बताओ। ले आ घर में के रसरिया बांधे दी, केका बांधे का जीजी? या घुघुटारा भतार काटा, हम ढुरिया बांधे के बात करी था त तू मनई बांधे के बात कइले हो। अरे हम सोची था जल्दी जल्दी बांधे लियो ना बा, पगवा ठंडाए जाई। वही मारे कही था जल्दी जल्दी बांधे लियाओ। अरे जा हमारी जीजी, हमार जियरा धकर धकर करे लाग रे ददई। हम तो जानी केहू का बांधे का बात कइली हो, हमें का मालूम कि ढुरिया बांधे के बारे में बात करत थी। तू ऐसे चौक जालू दादा, न जाने आगे कैसे कुल अकेल कइ धाय पाइबू। हम तो जानी तब यक्के में अकेल चुकेल होइ जाबू तो ऐसे और चौकी रहबू, कोनो काम के नहीं रहबू तू तो। अरे हमारी जीजी ऐसन काहे कहती हो? पतोहिया हमार आए नाई गई ही, तब अपन करी धरी, हमें कहाँ करे धरे के रही? ई से बैठा है चूल्ही के बगले सिखत ही हमार पतोहिया, तहार पतोहिया। तो आ जीजी हाँ छुट्टिया तो मिली जाई जब पतोहिया आई गई तब। जिंदगी भर मरे जरे थोड़ी ना है, अन्ना दिन मरेन जरेन कम मरेन जरेन। अब हमरे बस का ना आई है, ई कुल करे धरे का, अपन करिया धरिया जेकर घर दुआर हुआ है। आई हो दुलहिन? हाँ, हाँ, मम्मी जी, काहे नहीं? लेकिन अब ना, ई कुल रेडीमेड के जमाना होइ गया है। पैसा फूको, तमाशा देखो। ई कुल हाथे साथे से बांधे के जरूरत नहीं पड़ी। जाके रेडीमेड खरीद के ले आवा जाए, का करे के तू बांधबा, का करे के हम बांधब। नहीं हो, सही नहीं रही हो, बड़की दीदी। अरे और नहीं तो क्या, ये सब हमको वैसे भी नहीं आता है। क्या चूल के किनारे बैठ गई तो क्या मुझे आ जाएगा? मुझे जिंदगी में नहीं आएगा, जिंदगी में। ना मैं ये सब की हूँ और न कर पाऊंगी। रेडीमेड लाना होगा झिनकनू को तो लाके खा लेंगे, नहीं तो अपना तरसेंगे। नहीं तो जितने दिन उनकी मम्मी जिंदा रहेंगी, बना बना के देंगी, हम लोग खाएंगे, नहीं तो बाद में देखा जाएगा। हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा। अरे जीजी सुने तहार पतोहिया का कहा थी, जल्दी इनकी महतारी जिंदा रहेगी तभी बना बना के देगी, खाएंगे, और मर जाएंगी तो रेडीमेड का जमाना है, रेडीमेड लाके खाएंगी। हाय रे मोरी मैया रे दैया रे दैया, हम ऐसन पतोह जिंदगी में नाई देखन जिंदगी में। का रे, अरे, का रे, ऐसे ते कहे बाटे कि जल्दी हम जिंदा रह तल्दी बनाए बनाए दिए ते खाबे, हाँ? ऐसे कहे चाहिए? हमें लागे मारे लागे ता, बरस बरस का त्योहार हुआ ई सकट, इतना बड़ा त्योहार हुआ लड़कन का, आज नहीं तोहर कोर कन्या भरा बाटे, बिहान का तोहर गोद जब भरी जाई, बिहान का लड़का बच्चा होइ जाई, त का नहीं भूखी रहे पड़ी रे, त कैसे, कैसे तोहर बनाए खाए पइबे? रेडीमेड खाए कहूँ त्योहार बुझात है? अरे तू त्योहारे पे भूखी रहे पड़ी, एका कुछ बनावे पड़ी, खाए पड़ी, तब जाए तोहार त्योहार पूरा होई, तोहार बरत पूरा होई, जानियो, जानियो माई, झटा हा, याख भी गिना, भतार काटाऊ। कैसे तोहार हिम्मत पड़ा ई बोले का कि रेडीमेड का जमाना है, लाई के खाए पिए। अरे चुपाई मार के पना चलाओ और लड्डू बनाओ। बारम्बार बच गए दीदी, कहा तो हमार ससुइया हमार बतिया नहीं सुनिस, न सुनी होती ना तो हमहू की अघवाई दिए होती जैसे तू अघाई गयू। अरे यहाँ मैं आके पछता रही हूँ, तुमको क्या पता है? जब से आई हूँ तब से घुट घुट के जी रही हूँ। ये मेरी ससुइया मुझे मेरा कचूमर निकाल दे रही है तब से। देखो चूल्ही के बगल बैठाई है, अभी कहूँ जल वल जाऊँ तो और मुझे झलका पड़ जाएगा और दर्द होगा। इतना काम करवाती है ये तीनों लोग मुझसे, इतना काम करवाती है, बड़ी बड़कवा सोच ली है ना, इसीलिए मुझे मार डाल रही है, मार डाल रही है। मैं क्या करूँ, कहाँ भाग जाऊँ? जल्दी से झिनकनू टिकट भी नहीं निकलवा रहा है इधर से, हम लोग फरार होए हैं नहीं काई। अरे बड़की दुलहिनिया, का आपस में कुछ बुच कुछ बुच करे है तारा दूना जनी? अरे कुछ नीक नोहर कौनो गाना सुनावती तब हमरहू जल्दी जल्दी कमवा से कराए जा, जल्दी जल्दी लड्डू हमरे बांध लिया तन। हे आखी बिगना पतोहा, बढ़िया कौनो नीक गाना गाई दिया त। काहे कि कब्बो तोहरे मुँह से कौनो गाना सुने ना आई हन, तो ही से सोचन कि लाओ दुलहिनिया के मुँह से सुन लियाई, अब हमरन का कमवा जल्दी जल्दी से कराए जाई, आ गाना सुन लिया जाई। सुनाई दिया हो आखी बिगना पतोहा, सुनाई दिया। अरे ललका जीजी, अरे कहा ना ये भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। तो तू कैसे कही दिहु गाना बजाना गावे का? उनके गाना बजाना आवत है? इतना साल से हमरे सबके सथवा रही तो कब्बो तो गाई नहीं, सुनाई नहीं। तो जब नहीं आवत है तो बता नहीं गाई सुनाई। तो का उनसे कहा थी, उनके जब औते नहीं हुई तब? अरे का करी बहिनी, जब ठगाई गन, अब का करी, जब करमो में आँख बिगनिया भतार काटी लिखी रही तो दूसर कैसे क्या आना आई जाए। अरे करमो फाटी गया हमरे बेटउआ का वही दिन, और दिन हमरा करमो फाटी गया रहा। नहीं इतने घड़ी में, इतने घड़ी में इतना नीक का गाना सुनाई देती ना कि सबके मना मना हक कह दिए होती। लेकिन हुनरदार हमार पतोहिया है ये नाही तो का करी बहिनी, का करी। सुना ए सासू मोदर, सुना ए सासू मोदर, कैलू ना कदर, सुना ए सासू मोदर। बहू के अपने बहू न जनलू, करायो रोज गदर, सुना ए सासू मोदर, कैलू ना कदर, सुना ए सासू मोदर, कैलू ना कदर, सुना ए सासू मोदर। बन के दुल्हनिया जब से तोहरा घर में सासू मदर, कैलू ना कदर, सुना ये सासू मदर, कैलू ना कदर, सुना ये सासू मदर। ई बताओ, आँख बिगनो भतार काटो, तोहर ही आँख दीदा फूटी जाए, ही राग रुग होई जाए, मोतिया बिंदु होई जाए, कहिया तोहर कदर नाई करेन, कहिया तोहर कदर नाई करेन, हम बताओ पहिले। मम्मी जी, आप ही तो बोले थे कि मुझको गाना नहीं आता, तो मैं गाना गा रही थी, मैं आपको थोड़ी ना कह रही थी। कुछ कहा थी या नाई कहा थी, हम कुछ समझी था। तू हमें गनवा में ना सुनाई हो कि हम तोहार कदर नाई करी थे, हैं? तोहार हम कदर नाई करी थे। अरे तू ही मेर हइये है कि तोहार हम कदर नाई करी थे। हाँ तो मत कीजिए, कोई जरूरत नहीं आपको हमारी कदर करने की। बड़ी यही कदर करने वाली है नहीं क्या? और का करी दखिनहा, ना बता जो का करी। अब ई ढोरिया से मारे में इनका मूड़ फूटी जाई। अब हमरा बहुत तेज गुस्सा लाग बाटे। आज अब इनका दीदवा अखिया कुल ढरनवा जौन काटे ना, फुआ दे दिया। अब गोट्टी खेलब वही से गोट्टी, ना इनसे कह दे चुपाने रहे वही। हमार दिमाग और डिस्टर्ब कर दीन। जियरा हरियर करे का और ये हमार जियरा अंगार कर दीन। ये मना कहते का खून पी जाए खून। अरे हमारे जीजी, अब ढोरिया को सत्यानाश होई जाई, झगड़ा बवाल करबू, जटवल अटवल होई त। है जीजी, चुपाई मार ले तू ही, तू ही चुपाई मार ले, बर्दाश्त कर ले जीजी। हाँ। जानत ही ना हमार बड़की जीजी, जल्दी जल्दी बनाई लिया जाए, तब तो जा पावा जाए खिचड़िया के नैहरवा अपने खिचड़िया खाए। तो यही से जीजी हो, ये सस्ती लेके जाओ जाए, इसमें फिर बनाओ परी बा झगड़ा बवाल करबू, कुल ढोरिया सत्यानाश हो जाए जीजी। आज बर्दाश्त कर ले जीजी, अगली बार जीजी, अगली बार छोड़ी ना है, इनका वही दिन ढेरना फुअर दी हो भतार काटा का, जौन टिपे टिपे बोलत बाटी, बहु बोलत ही जीजी, हमार बर्दाश्त करे वाली में की नाई हुआ, लेकिन जीजी आज तू बर्दाश्त कर लो हमरे नाते, हमरे नाते जीजी, लड्डू के नाते। और जीजी सबसे ढेर तू ही खाबू, हम जानी था केहू और खाई चाहे ना खाई, तू ही खाबू जीजी, तो अपने पेटे के नाते जीजी बर्दाश्त कर लो, ये अख बिगनी का बतिया बर्दाश्त कर लो जीजी, ना बोला। यह जानो अख बिगनाओ कि आज तुम्हें ढूढ़ी बचाए दीस, ना तुम्हें आज यस मार मरतन, यस मार मरतन ना कि जौन तोहार दोनों ढड़नवा बाटे ना बहरी आए जात, जौन झिनकनू बाटिन तोहार, तुम्हें पहचानी ना पौतिन कि यह हमार अख बिगनी मेहररुआ हुआ। हाँ, ये जान लियो आज बारंबार बच गई तू, बारंबार। तुम लोग के मुँहे कौन लगता है? जल्दी से टिकट निकलवा ले रही हूँ, मैं भाग जा रही हूँ परदेश, नहीं ये लोग हमको मार डालेंगी। हैं, अभी तो छुट्टी मिला था, जब से आई हूँ तब से फिर से इसी मामले में फंस गई हूँ। ये तो मुझे मेरे साथ जीने नहीं देगी, जीने नहीं।